अम्मा रे, कहाँ रहे ते आज? हम तोका भिन्नावे से हियरत रहेन। और हम पूछे वाली रहेन कि अबकी माता वाता जी नाई बैठी हैं का? और सबके पंडाल वंडाल सजत बाटे, और अपने नाई सजी वजी का? कहाँ बाटी तीनों जनी? और तीनों भौजी कहाँ बाटी हमार? और तहू नाई बिलगात रहे, कहाँ चली गए रहे? उहे तोसे पूछे के रहा कि अबकी नाई बैठी हैं, बैठी हैं का? कहाँ रहेन, कहाँ रहेन करत बाटिउ जवन तू? और कहूँ गए नाई रहेन, समझियो कि नाही? और गए रहेन खियते, खियत दिया खाए। और 9 बजे तक अगुअरेन है कि चाय मिले, पानी मिले, कुछ खाई पी। लेकिन तोहरे लोग के आछत हमें चाय पानी कुछ मिलला नाही। 10 बजे तक अगुअरा करो, दुपहरिया होई जाई, तब चाय मिली। और उनके तीनों जनी जवन बाटी, उनके तीनों जनी के 9 बजे से पहिले आँख नाई खुली। और तुहू नाई कहबू कि लाओ चाय पानी अपने महतरिया का पूछ लियाई। अरे अम्मा, अब तोहरे तीन तीन पतुआ हुअते हुए हम चली तुहें पानी दियई, चाय दियई आए, और हमें वनके लोग का तो खुदे हमें और तुहें पूछे के चाही। तू वनके लोग का कसी के नाई रखतिउ ना, इही के नाते महतारी बनैली वनके लोग के, तबे मूड़ी चढ़ले बाटी वनके लोग, 9-9 बजे तक सूती हैं, और राती के 10 बजे तक मोबाइल में देखी हैं, और सफाई वफाई कुछ करी हैं वरी हैं नाई कि हाँ माता जी बैठा बैठा जाई हैं, तला सफाई वफाई कुल कई लेई, कुल काम कई लेई, त खाली माता जी के लावे के रही और सामान वामान कुल लावे के रही। तब उनके दोनों जनी, तीनों जनी पलरी हैं कि नाई आई, और उनके लोग का नाई चाय पानी पूछे चाही का? और हम चली जाब जब अपने घरे, जब चली जाबे त किए तुम्हें पानी वानी पूछी, हम ही पूछब हरदम का? भतार काटो नहीं का, क्या कहा तिहाई दिया खाओ, चली जाबे त किए पूछी। अरे जब तक बाटी तब तक तो पूछो अपने महतरिया के कि जिंदा ही कि मरी गए बाटी से, और जब चली जाबू तब दिया खा जाई, तब बाटी नहीं वनहन तीनों करी हैं। और काऊ कहत बाटू कि महतारी बनी के रहीला, और वनहन बिटिया बन के रही हैं तो हमहू महतारी बनी के रहीला। का मने हरदम वनहन के कसी के रखी, यहाँ ना जाऊ, वहाँ ना जाऊ, कुल खत्ती टोका करी। अरे अम्मा, ते हमही खाली गरिया पावले, और वनहन का नाई देखत बाटी, 9-9 बजे तक सूती रही हैं, और 10-10 बजे भर मोबाइल देखी हैं राती के, तब वनहन का नाई कुछ कह पौती तू। अरे अम्मा, आजकल ना पतोहिए हरदम पतोहिए बनी के रहती हैं, आपन जलवा देखावा करती हैं, त तुहू का वैसे बने के परी ना, तुहू सास बनो सास। महतारी बनी के रहबू ना, तब बनी जाबू ऐसे। आ जहिया सोचा अभी अपने हाथे गोड़े बाटिउ, तब उनके लोग तुहे पानी वानी नाई पूछत बाटी। आ जब खटिया पकड़ लेबू तब का पूछी है, तब तक कचरी के चली जाई है, कचरी के, समझियो? आ हमहू नाई दिया खाए आए पाइब, भगाई दी है हमहू के। आ तुहू सास बनो सास, समझियो कि ना? इनके लोग के कसी के रखो तनी भर। आ हरदम डांटा बुआला करो, सही कमवा करे तो बुआला करो कि हाँ नाई नीक बाटे, तबे उनके लोग सोझ रही हैं, समझियो? अरे ई कुल बात छोड़ अब, समझे कि नाही? और माता वाता जी बैठी हैं त जाते नहीं कुल सामानवा लैया तोहन चारों मिली, जा लैया कुल नीक नीक सामान, और कुल जा कुल सामानवा अच्छे से याद कई के कुल लैया आए जा। हाँ ठीक बा अम्मा, लेकिन तना अब की इनके लोग का पैसा दी है ना, हाथे में दी है ना, और इनका लोग का पैसा दई दिया त बाजार करे लगी है, सारा घुला कुल सामान ले आई है फटा पुरान, देखी है नाही, हाथ में पैसा आई जाई त एकदम रानी बन जाई है, कुल लुटावे लगी है। त हाथे में नाई देब तब कहाँ दियब रे? तहीं जा तब तहूँ देखी दिए, तोका पैसा दई दियब, ते नीक के लइके आए तब। नाई रे अम्मा, हम ना मोबाइलिया से पे कई दियब। अरे एक ठो ऐप हुआ ना उ गूगल पे, वही से हम दई दियब, रहाई देते। और वही के उहे फोनवा देखाई दियो ना, तब होई जात है, वही से दई दिया थिन, मोबाइलिए से पैसा कटवाए उठत है, हम वही से दई दियब, रहाई देते, कैश ना दे हमरे लोग के। आहि रे दादा, जमाना कहाँ से कहाँ निकरि गए बाटे। आ फोनवा देखाई दियो तब वैसे दई दिया थिन। दादा रे दादा, हमन के जमाना में त पैसा दियो तबै दिया तहिन। तोहरे लोग के का निकाव, का निकाव निकरा बाटे। तब का रे अम्मा, ई कुल पढ़े लिखा लोग जानी पावत हिन। अब देख तोरे तीनों पतोहियन का गवार का गवारे बाटी, आ हमें ते पढ़ाई लिखाई दिहे बाटे तो हम ई कुल कई लीत बाटी। उन्हन के का पता गूगल पे, फोन पे, ई कुल का जाने वनहन। रुक, अच्छा रुक, तीनों मिलिन के बोलाई, आ फिर जा तोहन सामानवा लई आओ। मोटकी, ए मोटकी, दखिनहिया, ए ललकी दखिनहिया, मोटकी, तीनों मिली हिया आता, हिया बहरवा आता, नी भर काम बाय। आइत बाटी अम्मा, आइत बाटी। ये तीनों मिली यक्का लागे चिल्लाइनी, इना यक मिली, तीनों मिलिन के बोलाइन है, यक्का मिली बुआली का चली आवे, कनवा भर फारी दिया लियन हम तीनों। का भे अम्मा, का बोलाई है, कौन काम बा का? हाँ रे मोटकी, आ घरा वरा नाई सफाइबे का तोन्हन? अउ खाली हमेसा सूती रहा ले 9-9 बजे भर। आ घरा वरा सफाई लिया, माता जी नाई बैठी हैं का अबकी? अरे अम्मा, घरा वरा तो हमरे लोग कलिए सफाई लिहे रहेन पूरा नीक के, जाला वाला कुल छोड़ाई लिहे रहेन। और समझी, अब पूरा घर नीक के सफाई दिए बाटी। सोचेन आजे कुल कई लियाई, फिर बिहान जाबे कुल सामान वामान खरीद लाइब। कुल काम होई गया बा अम्मा, खाली कुल सामान खरीद के लावे के बाटे बस। अरे वाह रे मोटकी, अबकी ते हमें खुश कई दिहे, कुल काम पहिले में कई के हमरे बोले से पहिले। बड़ा नीक करे हो तीनों मिली। अबकी हमार मन खुश भा है तोन्हन से, कुल काम बिना बोले कई लिहे है। अरे बाप रे बाप, ई अम्मा का तो हम पहिले में भड़काए रहन इनके लोग के। लागत है रतिया का इनके लोग मोबाइल खाली वैसा चलाई के धई दिहे रही, गाना सुनत रही होइहैं। और हम सोची कि इन्हन गाना वाना सुनत बाटिया, सूती बाटिया, इन्हन तो पूरा सफावत अफावत रही। बाप रे बाप, अब अम्मा हम्मे ना चिल्लाए दादा। हाँ अम्मा, यही खातिर तो, तुम्हें खुश करे खातिर तो हमरे तीनों जनी कलिए पूरा कामवा कई लिहा गए रहा। चला नीक करे रहिउ दखिनहा, ललका और मोटकना, तीनों जनी बड़ा नीक करे रहिउ। अब जा कुल सामानवा लइ आओ, जाओ। जा वैसा माता जी का लिहे आयु, हमहू चली का संघरिया में, और सुखे का है और बनवारी का लई लिहू, तीन दोनों मिलियन का लई लिहू, और तोहरे चार जनिया हमहू चलित बाटी, और सभई जनी चलो ऐसा माता जी का लई आवा जाए, आ जाए तो आई है माता जी। हाँ, हाँ, अम्मा, इहो ठीक रही। आ वैसे माता जी आई जइहैं, वैसे कुछ सामानो आई जाई। आ पंडलवा सजाई दिहे बाटी हमरे लोग, बस खाली माता जी के लग बैठावे के बाटे। ठीक बा, तब हम बनवारी से कही दीत बाटी कि जाए उ अठू ट्रैक्टर और टाली लिहे आवा, वही में तो माता जी अइहैं। हाँ, हाँ, जाओ, कही दियो, जाओ। हे ललकिया दखिनहिया, जा तनी भर ना ट्रैक्टरवा टालिया का सजाए देते तो, अ माता जी अइहैं तनी नीक लागी सजा बजा रही। जा, तोन्हन दूनो सजाए दे, और एन्हन दूनो उहे जौन सामानवा लावे के बा लिख लिहैं, उ कुल लिख लिहैं, जौने भुलाए ना याद से कुल लिख लिहैं, और तोन्हन जा सजाए दे, जा। अब का खड़ी बाटिउ तीनों जनी, आ जाते नहीं फोनवा लगा, यही हमरे गुस्सावा लागल, बैठ के मुँह ताकत बाटिउ सभई जनी। जाते मोटकी जा फोनवा लगाते, बनवरिया लगा, और बनवरिया से कहिए सुखवा के सथवा में लिहे आई। आ जा तोन्हन दूनो मिली जा, आ ते कापी के कलम लइके लिखते नहीं, सामानवा जौन लावे के बाटे, कुल मिली मुँह ताकत ही खाली बैठी बैठी हमार बात सुनत बाटी। जा जल्दी जा। ई बुढ़ंचा के ऊपरा गुस्सावे लागला, कल्हिया से दौड़ दौड़ करित बाटी कि चिल्लाए ना, चिल्लाए ना, और ये बुढ़ंचा नहीं के हरदम चिल्लाबे करैनी। अब बतावत रही, अब आधा बतिया सुन के चली जाई तब तो चिल्लाती। ई बुढ़ंचा नहीं के सठियाई गए बाटी बुढ़ापा में, है नहीं तो। आ ई जौन बाटी इनका बिटिया और चढ़ाए हुए, हम जानी तो बाटी है कुल करे ही। और बहुत एन्हन दूनो एक नंबर के कान के बनी रही, कान कोने हरदम बोलते रहैनी। यही के नाते कुल काम करत बाटी कि जल्दी जल्दी कई लीत बाटी कि टाटे ना चिल्लाए ना, लेकिन ई बुढ़ंची के मुँह नाई बंद रहाला। जाइत बाटी अम्मा, जाइत बाटी, जाइत बाटी। हेलो, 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 हेलो। हाँ बनवारी, आ जल्दी आवो, ट्रैक्टर टाली लिहे आयो वैसे, केहू का मांग के। आओ, आई जाओ, जल्दी से चली का माता जी का लिहे आवो। और कब लइबो? यहाँ अम्मा गुस्सात बाटी, और साथे में सुखे भैया का लई आयो। जाओ जल्दी से, आओ जल्दी से लइके। कहि दिहन अम्मा, कहि दिहन। ठीक करियो, कहि दियो। अब जा तीनों जनी जाओ। अते, ई हरदम मुँह ताकै ली बैठी गई। अबलिक त लाई के आधा सामान लिख लिहे हुअती। अरे वाह बड़की जिज्जी, केतना बढ़िया माता जी तू देखे रहिउ भला, केतनी नीक लागत बाटी, लागत है हमरे नजर लागी जाई दादा, नजर वजर उतारे के परी यहाँ से जाई के। और केतनी सुंदर के बाटी, गोरहर गोरहर, केतनी नीक लागैनी, तबे तो इन्हें विश्व सुंदरी कही जाला, इतनी सुंदर बाटी ये। तब का दखिनहा, ऐसे थोड़ी ना माता जी के हम लई आयन है। दियख उयख के एकदम सुंदर के, जवन सबसे नीक हुए, उहे माता जी के हम कहे रहन, इहे हम लइके जाबे। और देखो केतनी नीक लागत ही, जैसे लागत है स्वयं प्रकट होई गए बाटी। और पंडालवा में लई जाबे त और गजब लगी है। हे मोटका काकी, हे, हे, हम बताई का खा, लल्लन टाप लागत ही, एकदम लल्लन टाप। हाँ रे रिंकिया, हाँ, सही कहा थे ते, एकदम लल्लन टाप लागत ही माता जी। इहे खाली तोहरे लोग लल्लन टाप, लल्लन टाप करो कि नहीं, जयकारा वयकारा लगावत चली। काहे नहीं लगाई मोटका काकी, काहे नहीं लगाई? बोलो माता रानी की जय। यह लियो, अब तोहरे लोग बोलते नहीं बाटे, अब बेचारा ई का केतना तेज तेज बोल पाई, तोहरे लोग खूब जोर से जयकारा लगौते नहीं। बोलो दुर्गा माता की जय। हे बड़की जिज्जी हे, हम तो कहित बाटी एक ठो गाना ऐसे गावत गावत चला जाए, बड़ा नीक लागी। कसम से डीजइया उजइया ना चलाओ, अइहे हमरे लोग गावत चला जाए, बड़ा नीक लागी। बड़की जिज्जी तू कढ़ाओ, हमरे लोग पुरियाइत बाटी ना। अच्छा ठीक बाटे, हम कढ़ाई थी, तोहरे लोग पुरियावा करे, ठीक है? डोली चढ़ी चलली मैया, सेवका नगरवा हे आहे। आ डोली चढ़ी चलली मैया, सेवका नगरवा हे आहे। आ रुनुकी झुनुकी चले, बघवा बहरवा हे आहे। आ डोली चढ़ी चलली मैया, डोली चढ़ी चलली मैया, सेवका नगरवा हे आहे। रुनुकी झुनुकी चले, शेरवा बहरवा हे आहे। आ डोली चढ़ी चलली मैया, डोली चढ़ी चलली मैया, सेवका नगरवा हे आहे। रुनुकी झुनुकी चले, शेरवा बहरवा हे आहे। रुनुकी झुनुकी चले, बघवा बहरवा हे आहे। हे ललका दखिना, हमरे यतने ही गनवा आवत बाटे, तोहरे लोग दूसर दूसर गाओ तो। ठीक बा बड़की जीजी, कौनो बात नाई, वैसे घरहूँ तो आई गए बाटी हमरे लोग। हाँ बड़की जीजी, तब का आई गवा घरहूँ हमरे लोग। अब रहाई दो गाना वाना, अब माता जी का उतारो, पंडाल में बैठाओ। चलो तब अंतिम में एक ठू जयकारा लगाई दो खूब तेज से तो। हे रिंकिया के तने खूब जोर से बोले, बोला दुर्गी मैया की जय। चला अब उतार लिया माता जी का।